हाँ तो भाई लोग, आज आप सब लोग का एक बात बतावा चाहित है कि आज वीडियो ना आइ पाई यार, काहे कि हमारे यहाँ बारिश बहुत तगड़ी होती है। जैसे कि फिलहाल में बारिश तो तेज होते बाटे और लाइट भी नहीं है। अब जौन न्यू फोन रहन हमरे पास, जेसे वीडियो शूट करत रहे और वहीं से एडिटिंग करी थी, तो वही मैं चैनल से डायरेक्ट डाल देती, वहीं से वीडियो डायरेक्ट। तो अब का बात हुई गई कि यार, एक तो पहली बात तो लाइट नहीं है, दूसरा चीज हमारे फोन भी चार्ज नहीं रहन ही, और जेमा से वीडियो पूरा हम एडिट करके कर दिए रहे पूरा एडिट, जेमा से डाउनलोड हमका करे के रहन, तो डाउनलोड भी लगाए रहे वीडियो का, जेमा से आधा से ज्यादा हो चुका रहा डाउनलोड। तो ओके बाद हमारे फोन यार ऑफ हो गया। तो अब सोचत ही यार कि अब वीडियो तो अपने ई वाले पुराने फोन में ले नहीं सकित, क्योंकि वो तो फोन बंद हो चुका बाटे। तो हम सोचे यार कुछ एक वीडियो, एक छोटा सा 2-4 मिनट के, मतलब जितना बने, एक बनाए के यार सोशल मीडिया पे डाली, ताकि हाँ हमरे ऑडियंस का पता चले कि यार हाँ आज वीडियो काहे लिए नहीं आए। तो यही लिए भाई लोग हम वीडियो बनाए के डालत ही यार कि यही दिक्कत बाटे, और कौनो दिक्कत नहीं ना, वीडियो बाय अपने पास, सिर्फ यही बात बा कि लाइट नहीं आवती है, बस एक ही वजह से वीडियो नहीं आ पावता है सोशल मीडिया पे। तो यार भाई लोग, जौन अगला वीडियो रहा ना, वो बहुत मतलब मजेदार वीडियो रहन, अच्छा खासा कंटेंट रहन। तो टेंशन ना लें भाई लोग, कल 12 बजे वीडियो जाई आपके पास, यानी कि सोशल मीडिया में कल 12 बजे दोपहर में डाल देब। वो वीडियो में इतना अच्छा खासा मजेदार कॉमेडी बा कि जान ला हंसत हंसत आप सब लोग कहिए हाँ यार कौनो वीडियो रहनी, समझ लें। इतना अच्छा खासा हम मेहनत करे ही, जान ला इतनी एडिटिंग लगी है, कुछ पूछे के नहीं भाई लोग। तो चला ठीक है भाई लोग, फिर मिलते ही नेक्स्ट वीडियो में। तो यार वीडियो में सपोर्ट करा ताकि हाँ हमारा थोड़ा हौसला और बढ़े, ठीक है। तो चला ठीक है भाई, नेक्स्ट वीडियो मिलते ही।